दादा, कहाँ खड़ी होइ गया? तेलवा चुअत है। हाँ। ए, रुका, का बा हो? ई धान हटे। का करबे धनवा यार? पिसावे जाई। हाँ? पिसावे। धान पिसावे जात है? आ चक्की पर भाई गेहूं लेके होबे और का लेके होबे यार? कहा तो धान हटे। और तौला। उल्टा पुट्ठा है। तौला, तौला। का लेते यार? का हटे खाए? अब तहा उठवा लिया, उठवा लिया, हियन का उठवा जाई? तब। चला उठावा। 45 किलो है, 700। ले जा, लिख दे हम। लिखा है, देखा पहले, गलत तौल के लावा रहे ना, ये झूठ हाथ तो बहुत ना। तो का कर गलत तौले रहत, हियाँ का के तौले पे? अरे हम कहीं देखी वो कैसे मशीन चलत है यार। मशीनिया सही चलती है, मशीन में कौनो कमी ना आया है। वहीं पे धरी तो। हाँ। ई का बाटे? ई आटे उर्द। उर्द? हाँ, पेरावे के लाई। उर्द पेरावा जात है? अरे यार, पियरा आटे भाई। अच्छा, पियरा आटा है। हाँ, पियरा लिखा हूँ पहले। कै किलो है? 12.5 किलो। 10.5 किलो है, मारा भी इतना आता हो सही। अच्छा, लिखा के लिखा। 10 किलो है, 500, हाँ? 10 किलो 500, तो भाई तेल 40 लिखा का है, कम कह दिया। अरे, वो उतना हो ही जा, चलो हटाओ। भैया है? हाँ, हटाओ। क्यों उठवा लेते यार तुम? भाई, उठवाओ बेटा। अरे, जाते रख के भाई। तो ट्राई ना करे, आज या पहले दिन पेरावा तो दिमाग खराब करे यार। पहले दिन नहीं, हम हफ्ते जैसा जब से पैदा हुए तब से आवत ही है। ठीक है? यहीं पैदा भा क्या? या नहीं, गौना में पैदा भा, ठीक है? नरवा यहीं गाड़ा का, हाँ? भाई, मारो तुमको एक। जा ले जाता हूँ। वही टाइम कौन ले जा रख दिया? ए, ए, ओमो कहाँ ले जाता? ओमो? हाँ। ओमो कहाँ ले जाता? वो लेके जाए पेरे। तो हुआँ ले जाता, तो ही कहीं हर जगह पत्ता चलता देखा ना यहाँ। अरे। ले जाओ। आज ही कहाँ मनाई आ जाता है। ये रोज दे पेरे बिना। तो जा घरे पे। घरे का कर जाई? तो का करबे हियाँ? अरे यार, अभी हम पेराई जाबे की? का पेरउब्या? पियरवा और का पेरउबे? हियाँ तेल पेरा जात है। हाँ, पियरवा बोलो तबे तेल नहीं। अब भाई मारो उल्टा बात कर हमका तो। अरे यार, तेल पेरा जात, बता, बता, चाहे चीज आवत, तेल लग जात है कि नहीं जात है? तो पियरवा जात तब चलत रहत ना। अरे, उहइ के जौन होएगा, भाई के नहीं, तेल लग हमार जात। सबकी खरी चोरा ले रहे हैं। खरी चोरा ले रहे ना? हाँ, खरी चोरा, तेलो कमा ना मार। खरी नहीं, खुदो भाई मारा देखा तो यह सही थे। का क्या मर रहा है? मने सही कहा, तुमको झूठ लागत है। क्या झूठ लागत है? खरी मात में तो आपकी दुई बोरी चुराए रखे। दुई बोरी, 10 किलो में दुई बोरी खरी निकला था। अरे, तो आपकी 50 किलो लावा रहे ना? 50 किलो लेके आए, 50 किलो तबो दुई बोरी ना निकली। अरे यार, निकले यार। निकले नहीं, बता, बता, हाँ। चला, ठीक है। यही, यही। चला भाई, आए पानी भी क्या होते, पानी अब भाई नंबर आए, फिर दे। पानी भी क्या होता? जा। पियरा का पिरा भाई, मरे यहाँ नरक करे, अपनो नहीं आए पाए, हम जौने जौने मनई से। हेलो, नंबरो न लागे इस समय पर। हेलो, चाचा। हेलो, हाँ चाचा, कहत ही पियरो दे दे पेरावे का। अरे कुछ करा ना, कहत ही जौन यहाँ है पेरे वाला है, बहुत, बहुत गंधैला है, नटवा एकदम गंधैला है। एक दे पेरे तो हमसे बहस करता ही, कहता है खरी तहा होई गया, वो होई गया, ना पूरा धतूरा करता हमसे, हमको अच्छा नहीं लागता। अगली बार तुम पेरा उबिया, हम हवाई पानी बहाना तुझे बतलाए, तो गुस्से लागत क्या है? जाई देखी नहीं तू चोरा ले जाने, तब की खरी चोरा हम भी बोल दे कि चोरा ले वो, चलो, जाते हैं, देखा। गुलाब जैसन खिलल। अरे यार, रसरी भरा वाले पानी कौन ढील ढील बांध देते हैं, टूट जाते इससे शरीर है। उपरांत कहाँ है? अड़ाए ना नहीं। भारी का डेब्बो है, सब डेब्बो है, सब टूट गई वाला काम कर, बहुत नटवा हरामी है। इनके बाहर आदमी बड़ा बड़ा डेब्बा रखे रहे ना, ये तो छोट छोट डेब्बा रखे है, भर जाती है। चली भा, पलट तो दे यार, यहाँ बिगड़े ना। सुनता, आवत है। पलट तो दे हो। ए मुआ पहले। हाँ। का कहता? पलट दे हमर। का पलट्या? पियरवा डेब्बा में। कैसे पूछ के पलट दिया? कैसे पूछ के? हाँ। अरे नंबर लगा लिया ना, कोई दूसरा पिरा ले। हम तो कोई पूछा कि हमारा नंबर है कि नहीं? तू यार गजब आदमी यार, ता भाई रहन तब से तू इतना बढ़िया यार। कैसे बदल जाता है यार? अरे यार, बदल जाते यार भैया, जानता है, कऊ आदमी यहाँ हमार नंबर लगाए हैं, तू आज जबरदस्ती पल देता तो वो सब का करिहैं फिर? कुछ ना है, सब देखिहैं तो अपने खरीद तो लिहैं अपन। अरे तो लिहैं यार, यही तो हमारा धंधा खराब हो जाता। डिब्बो का छोट छोट बहुत रखे है यार तू। हाँ? हाँ। डिब्बा छोट छोट ना रखी, का बड़ा बड़ा रखी? अरे यार, हमारा का मतलब टंकी रखा करा तू। यार, माँ इतना बड़ा बड़ा है ना। कितना बड़ा बड़ा? हाँ यार, माँ इतना ही बड़ी चोरी। तो का कहे, टंकी रख बनावे जरूरत है, वहीं सीधा सप्लाई बनवा दी, वहीं पियरा डाला करा, ये तेल निकला करे, जा घर तेल निकला करे तोरे। यार, मैं वो सोचा था यार। जा घरों पूछ ला, तेल निकले लागे ना। हाँ, तेल बेच जा फिर। यही कहा था यार। अब हम का करबे फिर? तू कुछ ना करे, ऐसे यही जो नहीं से सोचा था, ऐसे करे हुए जगह जगह जाके। जगह जगह जाए के। किचहिरी किचहिरी पियरा होत है, ओका बताता है, इतना बड़ा बड़ा ढेला होत है। अरे यार, हमें घर में बताते इतना बड़ा बड़ा पियरा होत है यार, उनके सबके जमाना में। भैया, ज्यादा बकैती ना करा, जाए पेरा एक गोरा के बा। हाँ, चला पेर दे। हाँ, का हम पेरब ना पेरब तो पैसा लेब कि तू का बता, बता, पेराई लेब? तो पैसो नहीं लेबे, वही कार्ड तो लेबे ना, पैसे पियर पेराई। अरे तो यार, खरीवा नहीं ली था। खरीवा नहीं लेते। खरीवा ली तो ओकर बाद ओकर पैसा ले लेते, तेरवा पेरी था, ओकर बाद पैसा लग जाते। खरीवा जौन बेचते नहीं, घोड़ा खौते नहीं। घोड़ा कहाँ खात खरी? तो तू खाते? अब वहीं मारा भी एक तमाचा, कहाँ के है तेरे? यार, हमारा घर से होता यार, नदी पार है। नदी पार है। आज तुका पहली बार देखा, देखा ग्राहक ना होता ना, तो आज तुका मैं ठिकवा दे होई हम। ठिकवा नहीं, कुछ ना कह देता है। बड़ा ही तुझे देखा पहले। तो का करी बड़ा तो? मुख दे भाई, मर गया, ठीक है? शकल ना सूरत यह के बाद बड़ा बना है। बोला ना ढेर, ठीक है, अब भाई मारा भी खात तमाचा हो जाए सही पे। ए बे सुन, या। हाँ। जा पियरा लइके आ, देखी कितना बड़ा बड़ा होता है। जा तू लेके आओ, हैं? जा लेके आ जल्दी। अरे यार, लेके आओ, लेके आओ। लेके आ। ला दे पियरवा। अरे, अरे, देखबे ना इतना बड़ा, देखा यार। ये देखा इतना बड़ा है। देखा था कितना किचिरी किचिरी है। तो? जैसे तोरे अखियाँ में नान भेग लेंसो होत नहीं, हाँ। उतने बड़ा बड़ा बा। ओसी बड़ा छोटा, ठीक है? नहीं, उससे छोटा है। ला भर के देखा। भर के ना देखा? हाँ। देखा कितना बड़ा बड़ा पियरा है मैं। ते हमें कहाँ गेहूं लाया पेरावे? अरे यार, गेहूं पेर उठे नहीं, हम तेल निकला से यार, बहुत मस्त तेल रहा थे मगे। अबे तू कहाँ के खाया है? आज यार हम पहली बार सुनत है यार, गेहूं पेरावा जाया। यार तू तिवारी यार, तू कहाँ जाना था अबे यार तू? सिर्फ पेरें, सिर्फ तम को सवाने के थके चला जाता है, तुझे का मतलब? देखा भाई, दिखाई पिए रहे, देखा भाई, इतना तेल निकले बढ़िया ना। तुकर आज के बाद बताई, खरीवा तनिक ना ज्यादा निकला था यार, गेहूं वाले के आई तो। सही में। चल निकर, निकर। ला दे पहले। बहुत बड़ा दिमागदार निकला है बे। तो का जानता है यार तिवारी तू ना? जा भाई, नंबर आए तो बताया। हाँ भाई। दादा, कहाँ खड़ी हो गया है? तेलवा चुअत है बे। हाँ। नहीं, तेलवा चुअत है, और करा दे। हाँ, ठीक है। अबे तेल निकलता है। तेल निकलता है? हाँ। कहते यार, तो तेरा हमारा नंबर तो नहीं आवा, जितना हमारा गेहूं पीस देते हैं। तो वो तो पास बचाए दे यार। ये तो पीस देते हैं यार। हमारे लिए चला जाए, तो रोटी खाई गरम गरम। तो वहीं पिसा ले हो क्या? कहाँ पिसा ली चक्की, कहाँ पिसाई जाता हूँ? जाते पीस ले होते खाए खातिर। अब तो वही नहीं लिया, पिसा चलते हैं यार। हाँ, वो बहुत लेता है। आजकल नहीं लिया, तो कह दे पिसावा है। हाँ, वो बहुत लेता है। पीस के दे, हम यहाँ ले जाया। हाँ, हम यहाँ ले जाया। अब यार ना है यार, हमका हमरे घरे आज खाए नहीं ना, रोटी बतावा था। हाँ? अरे यार, रोटी नहीं ना यार, आटा। आटा यहाँ का 2 किलो, 3 किलो, 4 किलो ले लिया। भाई, आटा ले ले 4 किलो। 4 किलो? हाँ। तो मुफ्त कटे? और का? और का, काट लिए, का दाम में दे दे? अगर मुफ्त कटे यार। थोड़ा ज्यादा समझाओ, नहीं तो हम गिरा दे पाएंगे। कैसे देंगे तो का कैसे? अच्छा, कटे मुझे? और का? हाँ, मोल के ले लिया। तो चल, आखिर में लगा था तेल।